आवत हू। देखा जवन हुए तवन बनाई लिया। कहाँ का बा? न नून बा, न तेल बा, न मसाला बा, न कौनो सब्जी बा। त का अपन हाथ गोड़ बनाई ली? कुल घटी गवा, कुछ नाई बाटे घरा में। कहाँ बा अम्मा? एक महीना पहिले मसाला लाए रही हूँ और 3 किलो तेल लाइ के देहे रही हूँ। अब हम तिनची तिनची डारत रहे रोज, तबो चुकी गवा। अब केतना कम डारी कि ना चुके? कुछ बाई ना अम्मा, तेल मसाला मंगावा, सब्जी वब्जी हरियर, तब वही लागे बनाई। कहाँ पैसा बा दुलहिन हमरे लगे, कहाँ से मंगाई दी? देखत है तीन जने हैं, तीनों जने निठल्ला बना घूमत हैं, ये सब कमाबै धमाबै न करिहैं। और नहीं बुढ़ऊ केतना कमाई के केतना ले आवे कि घर का खर्चा चले। हम कुछ ना जानित अम्मा, लाए के दिया तब वही लागे बनाउब, ना बनाउब, बनाउब ना। नहीं केहू कही यही ना नीक बनाबा, वही ना नीक बनाबा। हे दुलहिन, आलू बा, प्याज बा, जाए आलू काट लिया, प्याज काट लिया, और खेत में टमाटर फरा हुए, वका तोरी लावा। अब भटवा तो फरा हुए, भटवा तोरी लावा, चार छह ठू अपन मिलौनी बनाई लिया, आलू, मटर, टमाटर। मसालावा, मसालावा तो नाई ना। काहे नाई न मसाला दुलहिन? अबहीं हरियर धनिया कुल काट के लायन, पीटन, झुरवायन, कुल भर के धरे है बरिया में। धनिया लइ लिया, मिर्चा लइ लिया, और लहसुन लइ लिया, खोद के लाए है। अपन कुल पीसी डरावा, प्याज वही में थोड़ी पीसी लियो, बढ़िया गाढ़ गाढ़ मसाला, और मस्त सब्जी बनाई लिया, भात बनाई लिया, रोटी बनाई लिया। कुल तो हइये बा अम्मा, मिर्चवा कहाँ बाटे? मिर्चवा तो नाई ना। मिर्चवा नाई ना? एक हफ्ता पहिले से मिर्चा चुका बा अम्मा, तू से बताई नाई रहन है। तब से चटकीला खिया से मांग के लेके आयन एक दिन, एक दिन बाबूराव खिया से मांग के लेके आयन, एक दिन गंगापुराव खिया से मांग के लेके आयन। रोज दूसरे दूसरे खिया से मांग मांग लाई थी, बनाई थी। अब के हमका रोज रोज मंगनी दे? काव बताई दुलहिन, पैसवा तो नाई ना हमरे लगा कि हम खरीद लाई मिर्चा। तो हमही काव करी अम्मा, हमहू तो ना कमात है कि हम जाई खरीद लाई बनाई ली। हे दुलहिन, एक काम करा, जवन बाटे तवन जा वैसे छौंक भूज के बनाई लिया नीक बेकार, जेका खाए खोए खाए, और जेका ना खाए खोए ना खाए, है नाही तब। ठीक बा अम्मा, जात है बनाई लिया, अब हमें का बा। का बताई बहिनी, इतनी मुसीबत हमरे घरे होई गई बा कि कुछ कहत नाई बनत बा। तीन तीन ठो बेटवा यहाँ हमरे, तीन का तीनों निठल्ला। पढ़ावत लिखावत रहन बहिनी, त पढ़ाई लिखाई में ना दिमाग लाग। केहू अरहरी में लुकान रहे, केहू गन्ना में लुकान रहे, पढ़बो लिखबो नाई किहिन दहिजरा क पूते। ओकरे बाद बहिनी बड़ा भए, कमाई लायक भए, तब एको कमातौ ना आया है। हम तो सोचन बहिनी बियाह गवन कई दी, अपने मूड़े माथे परे, तब की जान कमाए लागे। हो देखा बहिनी, खेत वेत गिरन धई के कर्जा उधार लइके शादी बियाह करन, मेहरारू आई गए, लड़िका होई गए, तब उ छिन्नी गाड़े ना कमाता है बहिनी। का हम करबै करी? हमार बुढ़वा कहाँ ले कमाए, कहाँ ले अटावे? कमवैया एक मनई बहिनी और खवैया हजार, त खर्चा आटे। का बताई बहिनी, कुछ कहत नाई बनत बा। सोचे रहन बुढ़ौती में तनी सुकून से राम नाम जपब, तवन बहिनी ई घर के जंजाल से नाई छुट्टी मिलती बा। अम्मा, ए अम्मा, का बा दुलहिन, अब तोहार का बाटे? ए अम्मा, निरमा नाई न कपड़ा छांटे वाला और न नहाए वाला साबुन बाटे। पैसा दिया, साबुन निरमा मंगाई। और ये बहिनी, 100 रुपया वाला एगो झोरा साबुन निरमा मंगाए रहन है, ओराई गए इतना जल्दी। देख लिया बहिनी बूढ़ा क दशा, 100 रुपया वाला निरमा मंगाए दीन एक महीना पहिले, तो ये जानती हैं 3-4 महीना चलबे करी। एक मनई के बहिनी छांटे धोवे खुए तो चलिउ जाए। अब जब घर में 10 परानी है और एक मनई के दिन भर में दुई तीन कपड़ा छांटा जात बा, तो 1 किलो निरमा, 3 किलो निरमा चले बहिनी? कई दिन चले? 15 दिन मुश्किल से होई जात चले में। बाय ना अम्मा, ना नहाए वाला साबुने बा, ने निरमे बाटे। अब हाँ, शैम्पूओ पैसा दे दी, शैम्पूओ मंगाओ, बार धोए बा हमका। 15 दिन होई गा बार नाई धोए है। नैहर में रहन बहिनी, रोज बार धोवत रहन, वो कंडीशनर लगाए के। अहिया बहिनी 15-15 दिन रोजिन नाई होत बारे धोए का, शैम्पूए नाई आटत। लावा दिया अम्मा पैसा मंगाई, कुल जाई छांटी धरा बाटे बटोर के। हाँ तो का करी, कहाँ से दी पैसा? का हम रुपया फरत है कि पेड़ लगाए है? अपने अपने में भतारन से काहे ना कहा तू कमाए कमाए दिए। बुढ़वा केतना कमाए, कहाँ से लाई लाई दिए सबका? दिन भर घूमत हैं यहाँ से वहाँ, पड़ाव मारत हैं, जाते कहूँ दुई पैसा कमाते, घरे दुआरे पठौते, घर का खर्चा पानी चलत, मेहरारू लड़कन का खर्चा चलत, तो काहे ना जात हैं कमाए? हम का जानी काहे ना जात हैं अम्मा, हम तो कही थी जाए कमाए, जब जाते ना है तो काव करी? हाँ, तो हमरे लगे रुपया ना आई ना, जब कमाई है धमाई है ना, तो कहाँ ले हम खर्चा देखी? तो का करे बियाहवा करे लागी बूढ़ा, का करे लावे लागी हमरे सबका, जब बेटवे ना कमात रहे तो, है नहीं तो। बियाह के लाए है बूढ़ा, तो तुहिन से हम कहबै, चाहे कह दे बेटवे कमाए के दिए, चाहे तोहरे सब कमाए के दिए। जबले बुढ़िया बुढ़वा जोर जांगर रहा, कमात रहे, तबले देखिन। अब चाहे कमाए कमाए खात पहिरत जा, चाहे वैसे रहत जा, हमरे बस कहीं ना आई ना। जात है कुल कपड़ा बटोर के धई दिए भाई, और जौन इनका कपड़ा बा, ओमा कमई लगाई देब। और जब मंगिहे उछिन्नी गाड़ू कपड़ा पहिरे का, तो वही दे देब, पहिरिहे खूब नीक के। ये नहीं तो जिंदगी झंड होइ गई, इनके घरे बियाह होइ गवा, न कौनो खाए के सुख, न पहिरे के सुख, और न जिए के सुख। का बताई बहिनी, बेटवन की जाति, सब बेटवन की जाति हमरे हुअत बा। आज दिन ये सब कमात हुअते, तो काहे तनी मुसीबत आवत? 5 बीघा खेत बा, ओहम 1 बीघा सरसों बोवाई दिहे रहे, आधा बीघा म गन्ना रहा, आधा बीघा म आलू रही, और आधा बीघा म और खिरची मिर्ची रही, और जौन बचा रहा तवन गोहूँ कराई दिहे रहन। 2 बीघा गोहूँ रहा बहिनी, तो केतना डाँठ होबे करे। अब भूसा ओतना ढेर के नाई ना कि भूसवे बेच ली, भूसा बिकाई जात बहिनी, तो कुछ पैसा कौड़ी होइ जात, खर्चा पानी चलत। एक ठो भैंस रही, 8-9 महीना दूध दिहिस, तबले खर्चा पानी चलत रहा। अब उहो दूध दिए बंद कइ दिहिस, गाभिन होइ गए बा बहिनी। का बताई, चारी वरिया के रास्ता बंद होइ गए बा, कैसे खर्चा पानी चलाई घर का, कुछ समझे में ना आवत। बेटा भाई हमार जौन है, इन्हन के तो जैसे कुछ फर्क ही ना पड़त कि 2 पैसा कहाँ से कमाए के लइके आई, घर के खर्चा पानी चले। माई दादा हमार कहाँ ले दिया खाए। अम्मा हो, हे अम्मा। का बा मटका, अब तोहार का घाटा बा? तोहरा कुछ चुकी गवा? हाँ अम्मा, हमार तो सब कुछ चुकी गवा बा, कौनो चीज तो नाई ना हमरे। हे अम्मा, 100-200 हमका दे दिया, हम जात हई बाजारे, जानियो ना हमरे टिकुली बा, ना सेंदूर बा, ना लिपिस्टिक बा। ये देखती है, कुल बार हमार पाकि जात बा। पैसा दिया जाए, मेहंदी लाइके लगाई बारे मा। नहीं शादी ब्याह के सीजन चलता बाटे, बारात वारात कैसे देखै जाब? ये पाक पाक बारे लइके। ढेर ना मांगत हई अम्मा, खाली 1500 दे दिया, उतने में होइ जाए। मटकाऊ नहीं के, हियाँ नूने तेले के नाई पैसा ही नाई ना, आ यहाँ का हम 1500 का जानी कहाँ से दे दी? ये चले लाली लिपिस्टिक खरीदे। खाए का टतई नाई ना, मटकाऊ के शौक चर्रानी बाटे, चली हई शौकी करे। कोई अम्मा शादी बियाह भा बाटे, शौकी ना करी? काहे ना अपने अपने भतार से कहती हूँ, कमाई कमाई लाए के दिए, शौक करा चाहे सिंगार करा, कि जिंदगी बूढ़े बूढ़े कमाई कमाई तो सबका खवइहैं, ओढ़इहैं, पहिरइहैं। आई अम्मा कही थी तो तोहरे बेटवा से कमाए का, जब कमाई ना जाते तो काव करी? हाँ तो बैठा रहे यही घर में वलर वलर सोवे, बुढ़वा मरत बा, मरी मरी कमाए, कमाए कमाए लाई लाई दिए, यही घर में बैठ बैठ गुचकावे और तान तान सोवे। सबके बेटवे कमाए कमाए राई से पहाड़ बनाई लियत है, बिल्डिंग बनाई लियत है, आ हमार बेटवे जवन बना बाटे उहो फूंक दियत है, बरी जात बा। होत देखा चटकीलिया के बेटवा अकेले बा, लेकिन देखा तो तीन महलिया बिल्डिंग बनवाए बा। है ना, दुई ठे भैंस खरीद लिहिस, चार पहिया गाड़ी खरीद लिहिस, दुई पहिया कइहन खरीदे रहा, मुहारे पर बोरिंग कराए लिहिस, लेटरिंग बनवाए लिहिस, काव नाय कइ लिहिस। अइये उछिन्नी गाड़े दहिजरा का पूत है, यही घर में खाली वलर वलर सोवे। आ इन्हन के मेहरिन आए आए हमार खपड़ी चाटने, हमरे कपारे पर मूंगी डारे। हमार तो एकदम चित्त रूठी गवा बा, एकदम जीव अघाई जात बा इन्हन से। अरे बूढ़ा, कहाँ भाग है? पैसवा दे दिया तो जा। चलिन जाई मोटका, हमरे पाछे जिन आव ना, अब उल्टा सीधा सुनाउब। हाँ, देखत यहाँ बहिनी बूढ़ा के पैसा मांगेन, टिकुली सेंदूर खरीदे के तो कहत यहाँ अब उल्टा सीधा कहब। न इनके बेटवा बहिनी कमाई के दिया एको चवन्नी, न ये कौन एको पैसा खर्चा देइहैं, तब आखिर खर्चा मांगे कैसे जाई हमरे सब? बस त बूढ़ा कहिहैं कि हो, फलाना पतोहिया तो बड़े मेंटेन से रहत है, हरदम सजे बजे रहत है, बड़ी नीक ही लागत है। अपने पतोहुन का ना देखिहैं। अरे बहिनी, जब आटे जुरे जब रहे तबे न मनई मेकअप करे, सज बज के रहे। पैसा न दिए कहा, खाली कहबे करिहैं बूढ़ा। आज से बिहान ले और देखब, अगर ना दिही बूढ़ा पैसा ना, तो एक टहल करब ना। हाँ, तो बूढ़ा जइहैं घास काट के लइके अइहैं, गोबर पतिहैं, कुल आपन करिहैं। बूढ़ा, ए बूढ़ा। अरे बूढ़ा, कहाँ गई वो? बूढ़ा, ए बूढ़ा, बूढ़ा, ए बूढ़ा। अरे बूढ़ा, कहाँ चली गई हो? निकरबू बहरवा? का बा मार बूढ़ा बूढ़ा के है? दिन भर तोहर के दहाड़े खाए हमका, और तू पहुँचा तो तू खा। कहा, का बा महान है? कौन हुंडी लाए है? अरे बूढ़ा, गुस्सात काहे हो? जौन मजूरिया कई के आए रहन, 500 रुपया मिली बा। लिया धई लिया अपन जहाँ खर्चा होए किहू। केतना बाय? कै रुपया लाए है? 5000 बा बूढ़ा। 5000 बा? चला अच्छा भा, पैसा मिल गवा। राशनो पानी नाय रहा घरे, तेलो मसाला नाय रहा, अपन देखी कुल खरीदवा के लाग धरवाई दी। माई, ए माई। का बाय? माई, हमरे कच्छा नाय ना एक्कौ, पैसा दे दे, कच्छा लियाबै। एक साल ही होइगा, दुई कच्छा सियाए रही हूँ, कुल फाटि गवा। तीन चार जगह पेंदा लगाए लगाए पहिरत रहन है, और पेंदवा झारी गवा बा। पैसा हमका दिया जाई, कच्छा ली। झपुआंगर ये सब होई गया, दिन भर घूमबा, वलर के सोबा, दुइ पैसा कमाए धमाए क मन कहत है कि दुइ पैसा कमाई लाई, तू अपना कच्छा भर का ना कमाए पावत है। कहाँ काम मिलत बा, काम करे जाई? चुप्पे में हमका दिया जेतना मांगत है, बस हम ना जानित। कै रुपया लागे? अब दियती नहीं हऊ तो दइ दिया 200 रुपया, एक ठू बंडियो लइ लियब, दू ठू कच्छा लइ लियब। गर्मी आवत बिया, का इहे कुर्तवा पहिने रहबी गर्मिया में? दइ दिया मलकिन, जब ना कच्छा बाटे, फाट गवा बा, दइ दिया, लइ जाए सियाई लिए। अबे छुट्टा नाई ना, अबे छुट्टा कराए के दइ दिया 200 रुपया, जा खरीद लिहा। ठीक बा माई। ए अम्मा। का बा दुलहिन? ए अम्मा, हमरे नैहरे बियाह परा बाटे, त पैसा वैसा दइ दिया, साड़ी वाड़ी खरीद ली। का इहे पुरनकी पहिर के जाबे? और हाँ, बिटिया के बियाह हुए, एकाध ठो तसला लिए के परे, और अचर धराए की ताईं पंखा वंखा लिए के परे। तब पैसा वैसा दइ दिया, ई लागे जाई हमहू खरीद ली, और ज्यादा दिन नाई ना बियाह है, एक हफ्ता बाय। नहीं पैसा चुक जाए, कबू पैसा नाई ना, अब कहाँ से दी? त कै रुपया लागे तुहका? अब 2-2.5 हजार से कम ना लागे अम्मा, कुछ नाई त 600-700 के साड़ी होइ जाए, 1000 रुपया के पंखा होइ जाए, और जौन 50-60 के तसला होइ जाए, और मेकअप वेकअप अगर हम बाईस जौन लिए के रहे, उ सब होइ जाए, और 100-50 भाड़ो करावे के तो लागे, तो 2-2.5 हजार दिया। 5000 तो पैसा बाटे, वही मा से 200 वही मांग के गए, 2500 तुहका दइ दियबे, तब बचे केतना? अबहीं राशन पानी कुल लावे के बा, मर मसाला सब घटा बा। को अम्मा, हम 500 रुपया मांगत रहेन, तो हमरी ताईं तोहरे नाई निकरा कि 500 दइ दिया, आ इनका 2500 दिए ताईं तोहरे निकरी गवा। अरे दुलहिन, जब तू मांगे रहू तो पैसा नाई रहा हमरे हाथे मा, अबहीं किहे तोहार बाबा लइके आवत है 5000, एक महीना मजूरी के रहे, तब अपन वही मा से थोर थोर जेका लागत हुए तवन लइ लियत जा। कुछ ना अम्मा, 2500 अगर उनका दियती है ना, तो 2500 हमहू के दिहू, काहे से हमरे नैहरे बियाह परा बाटे अगले महीना मा। तो अगले महीना मा परा बा दुलहिन, तो अगले महीना मा लइ लिहू। अबहीं इनके खिया परा बा, इनका दिए दिया। हाँ, जब गोइड़े आए बारात, तो समधिन की लागे हगास, वही निहादी बाटे। अब अगले महीना मा पैसा मिले कि ना मिले, कौनो भरोसा नाई ना तोहार बूढ़ा। जानी, हमहू के ही लागे दइ दिया, जाई साड़ी वाड़ी खरीद के ब्लाउज उलाउज सियाई ली। नाई सहाला के चलती बा ब्लाउजो नाई सिया जाते जल्दी से। आ का अपने अपने नैहरे सीखि के आयु सब जनी, घरे मशीन धरी बाटे, ब्लाउज सी लिया काटी काटी, का करे पैसा फूके जाबू हुआँ सिलाई देबू। कितौ कहा अम्मा गोबरई पाथी, घसिये छुअली, गोरुए बछरू खवाई, और कितौ कहा कपड़वई सी। अरे दुलहिन, जब गुन ढंग सीखे हउ सब जनी, तो थोर बहुत आपन कपड़ा लत्ता सी के खर्चा पानी निकाल लिया करत जा करा। अब अकेले हमहीं केतना कमाई, केतना खर्चा देखी। ए बाबा, ई जवन बतिया हमका समझावत हा ना, वह बतिया अपने बेटउवन का काहे ना समझौत्या? बैठा यहाँ घर मा जाते ना कमाए कमाए लौते। देखा दुलहिन, जबले हमार बेटवे नान नान रहे, तबले हम सम्हारन। अब बड़ा होई गए, शादी बियाह कई दिहन, अब तोहरे सबका जिम्मेदारी होई गए। अब अपने अपने मनसेधुन का काहे ना पठाउतू कमाए? आखिर तोहरे सबका तो फर्ज हुए, काहे ना कहतू कि कमा के लेके आवे, खर्चा दिए कुल? हाँ, हाँ, जैसे लागत बा कि हम कहबे ना करे बूढ़ा कमाए के ताईं, जब जाबे ना करते कमाए तो का करी? दइ दिया मालिक के ना, दइ दिया 500, पिंड छोड़े हमार। 500-500 ना लिया बूढ़ा, जब 2500 उनका दिया दिया, 2500 हमहू दिया। का हम अपन नैहर जाब तो हम ना नियक चाल लइके जाबे? जे देह रहब तब्बे तो पउबू कि वैसे पाई जाबू। वे अपने नैहरे बाटी हैं, तो उनके बिटिया के बियाहे मिले। और जब हम अपने नैहरे न बाटे रहब, तो हमरे बिटिया के बियाह हम काव मिले? हाँ, 5000 मिली बाटे, वहमा से 2500 तुहे दे दी, 2500 इनका दे दी, अब बाकी खर्चा कैसे हुए? ना घर मा तेल बा, ना मसाला बा, ना नून बा, आखिर उ सब कहाँ से आए? कि लउबू तोहरे दूनो जनी खरीद खरीद, औरो खर्चवा तो हम इनका देखे के बा कि खाली तोहरे दूनो जनी के देखे के बा? हे बूढ़ा, दुइये जनी नाई हई, हमहू हई। दुई अँखी जिन किहू बूढ़ा, बताइ दियत हई। जैसे इनके दूनो जनी के हक बा, वैसे हमरो हक बाटे। जब इनके दूनो जनी के देबू ना, तो हमहू को तनई दिहू। का बताई हो मलकिन, कमात कमात हमरे मूड़े के बार झरि गवा, लेकिन घर के खर्चा नाय पूर कइ पायन कहियो। अब बुढ़ऊ तू तो सठियान रहा, तब तो तीन तीन बेटवा पैदा कइ लिहा, तीन तीन ठो बिटिया पैदा कइ लिहा। बिटिया बेटवा के बियाहे करम सारी पूंजी खतम होइ गए। का मलकिन, हम जानत रहन जिंदगी में इनके सब हमरे कपारे पे मूंग दरी हैं, हैं? बेटवा बड़ा होइ गया है, कमाए लायक होइ गया है, लड़का बच्चा वाला होइ गया है, कुछ वनहु सबका जिम्मेदारी देखे के चाही कि नाय? अब ये सब अपने अपने परिवार का खर्चा देखे लगते तो हमरो भार हल्का न होइ जाते। सब तोहरे गलती आ बूढ़ा, तू ही बढ़ाई हू। हाँ, तू ही बढ़ाई हू, नाहीं आज कमात होते कुल। हमार कवन गलती बा बुढ़ऊ? हमार कहा सुना मानत रहे एक्का? अब तू कभो डांटे हा कौनो का कि डांटे डपटे हुआ? ए बुढ़ौती में जीव के जरन बे और कुछ नाय। इनके सबकी जाति यह मन कहत है कि घर द्वार छोड़ के भाग जाई कहूँ। हे बूढ़ा, पैसा हमका दे दिया पहिले, तब वही लागे जहाँ जाए खुए तहाँ जायु। एक काम करा, तीनों जनी जुट के हमहिन का खाई लिया, खाई लिया, एकदम से खतम कइ दिया, कुल झंझटे खतम होइ जाए। हे नहीं त मारे हो सब जनी जियब भारू कइ दे हो। तोहरी सब जनी की जाती ना, रात दिन हमरे नींद ना आवत बा। एक काम करा, तीनों जनी 500-500 लइ लिया, वही में चाहे नैहरे जा, चाहे नेवता करा, जवन मन कहे तवन करा। 500 रुपया में का मिलत है बूढ़ा? कौने दुकानी जा 500 रुपया लइके? खदिया दइहे वैसे सब। हे बूढ़ा, एक काम करा, 1000-1000 रुपया दइ दिया तीनों जनी का, और जवन बचे तवन अपन घर का खीरची मिर्ची ले आवा। को बुढ़ऊ, 3000 वैसे खतम होइ जाए, बचे 2000, वमन से 200 रुपया ऊ मांगे बा, वका दइ देबे। अब वही चटकीला खियाँ से कर्जा लाए है 2500, वका देक बा। गंगापुरा हउ खियाँ से 5000 आइ बा, वहू अबहीं ना दइ पायन। वही तोहार तबियत खराब रही ही, तो 15,000 नैहरे से मांग के लइके आही अपने भैया से, वहू नाई दिए के रोजी होत ब्याय। खेते के जोताई कुल परी बा, उहउ दिए के बा, उहउ नाई दइ पावत हई। जवन दुइ पैसा लावत है, तवन यही घरहिन के खर्चा में खतम होइ जात है। कर्जा दिए के रोजी नाई होत बाटे। रोज सब आके दुआरी छेके रहत हिन, "हमार कर्जा दिया, हमार कर्जा दिया।" हमार तो यह मन कहत बा बुढ़ऊ कि घर दुआर छोड़ के कहूँ चली जाई, अब नाई कहूँ जाई, बूड़ धस के मरी जाई। ये बेटवन पतोहिन के जाती ये हमरे जीव का नरक होई गवा बाय। अच्छा बूढ़ा रोवा जिन, जबले हड्डी में हमरे जीव बाटे, तबले कैसो न कैसो व्यवस्था करबे हम। तुहे टेंशन लिए के जरूरत ही नाई ना। कमात त वहा बुढ़ऊ, सारी जिंदगिया कमाने त कमात कमात मूड़े के बार झरि गा, हड्डी सब कमजोरी होई गए। केतना दिन ले तू कमाबा? अबही बीमार रहा है, 15,000 लाग त ठिकाने है, फिर कहूँ बैठी जाबा, खटिया लाग जाए, तब होई बीते, तब और कर्जा लदि जाए। बूढ़ा तू रोवा जिन, अब ये काम ना चले, काहे से अति बहुत ज्यादा होई गए बा। अब तीनों जने आवे, तब वही लागे हम इनके तीनों जने बताई थी। जा, अपने अपने मनसेधुन का बला के लइके आवा। सुनात नाई ना खड़ी है गटई टेर के, जा बला के लइके आवा तीनों मिला का। ओहो बुढ़ऊ, समझावत समझावत अघाई गएन, उन्हन जब समझते नाई है, तो केथुक ताई तू बलावत है? अरे आवै दिया बूढ़ा, आवै दिया, अब हम बताई थी ना केथुक ताई बलावत है। कहा दादा, केथुक ताई बलवाया है? अरे उ छिन्नी गाड़ू, एकदम गुड़ गोबरे है का? पैसा दिए ताई बलाए है ना, केथुक ताई बलाए है? बुढ़ऊ पाए ना आया है पैसा बा, पैसा बटी है अब सबका। सुना, हम पहले बताई दिया था, 2000 से कम जिन लिहा, 1000 तोहार, 1000 हमार। हाँ, नहीं सोचे, 1500 या 1000 रुपया पकड़ाई दी तो ले लिया लब से, लिहा ना। कहो हे, जानत है बुढ़ऊ केथुक ताई बलाए है? अरे मलकिन, अब जेथुक ताई बलाए होइहैं, बतौबे करिहैं, बतइहैं तबे तो जानब। इहे तने तोहरे अकेलिया होते ना, तब आज बहल्ला ना रहते। अरे पैसा बांटे ताई बलाए हैं, पैसा। अब हम कहि दिया था, आपन खर्चा, अपने लड़कन का खर्चा, हमार खर्चा, सबका खर्चा जोड़ के तब पैसा लिहा। हाँ, नहीं कहे 1000 रुपया दे दी तो 1000 रुपया मानी जा, मान्या ना, जतना सबका देइहैं वतना ही लिहा। कहो हे, हे बहिरू, सुनत हया? हाँ, कहा, का कहत यहा? अरे हम ई कहत हई कि जानत हा बुढ़ऊ केथुक ताई बलाए हैं? अब हमें कौन पता केथुक ताई बलाए हैं, बतइहैं तबे तो जानब। अरे उ छिन्नी गाड़ू, चौराहा घूमे छुट्टी पउबा तबे तो दिमाग लगउबा। अरे बलाए हैं पैसा बांटे के ताई, बुढ़ऊ पैसा पाए हैं मजूरी के रहे जवन, 5000 पाए हैं, और वह बटाइए हैं। और तोसे हम बताई दिया था, जितना सबका देइहैं वतना ही लिहा, कम लिहा ना, भलकू ज्यादा ही ले लिहा। कहि दिहा दादा हमरे ज्यादा खर्चा बा, हमका तनी ज्यादा दिया। सुनत है बहिरू कि नाय? हाँ, हाँ, सुनत है। कहो दादा, केथुक ताई बलवाया है हमरे सबका? हाँ दादा, कुछ बतावत नाय है, केथुक ताई बलवाया है, केथुक ताई नाय। जवन बतावे क होए बतावा, जवन दिए लिए क होए दिया जल्दी। हाँ, हाँ, तोहे चौराहा घूमे के देर हुआ हुए ना, जा चौराहा घूमा। ए भैया, तीनों जने इकट्ठा भए हैं, तीनों जने के मेहरारू इकट्ठा भए हैं, तो तीनों जने के सामने मैं जौन कहे बा, हम कहत है आज। जैसे भैया, जबले तू सब जने ना कमाए खाए लायक रहे, तबले हम कमायन, खमायन, तीनों जने के शादी बियाह किहन, और वहीं तक ले हमहीं सारा खर्चा देखत हई पूरे परिवार का। हम तो सोचे रहन सबका इकट्ठा ही लइके रहबे, और तीनों जने कमाई लायक होइगा, कमाई कमाई लउबा, अपन दियबा, हमरे सब घर के खर्चा पानी चलाउब। लेकिन देखत हई भैया, ना बड़कू कुछ कमात धमात है, ना मझिलकू कुछ कमात धमात है, और ना छोटकू कुछ कमात धमात है। तो जब तू सब जने कुछ कमाए के लउबा ना, तब हम बूढ़ा बुढ़ऊ कहाँ से खर्चा चलाउब? हाँ, तो का कहे चाहत है दादा, उ साफ साफ बताई दिया। देखा भैया, अब हमहू बूढ़ होई गई, हमरे वो हड्डी में उतनी ताकत ही नाई ना, उतना जोर हमरे नाई ना कि इतना बड़ा परिवार का अकेले झेल पाई, कमाई के खवाए पाई। तब तीनों जने अपन अपन परिवार लइ ले अलग होई जा, अपन कमात जा, खात जा, अब हमहू के दिया छुट्टी। हाँ, तो फिर ठीक बा, बांटी दिया, घर बांटी दिया, खेत बांटी दिया, सबके बराबर बराबर बांटी दिया, अपन सब कमाए खाए। काव बांटी दी? यह घर बाटे, यही घर में के कोठरी ले लिया, अपन बनावा खा, और काव बांटी दी? अरे बूढ़ा, खेतवा न बांटबू का? खेतवा न देबू, बाल बुकाए बुकाए रहब हमरे सब। बालू बुकाए बुकाए रहा, चाहे गिट्टी बुकाए बुकाए रहा, वोसे हमसे मतलब नाई ना। अबहीं खेत हम केहू का न दियब। सब जने कमा और खरीद खरीद लाई लाई खा। त का रे माई, ई बताओ, न दादा को नाड़ी गोड़े लायक है, न तहीं गोहूँ धान काटे लायक है, तो के करे खेतिया में? वकै चिंता न करा तोहरे सब, चाहे हम अधिये दइ दियब और चाहे मजूरी लगा के कटाउब। जबले हमरे सबके जोर जांगर बाटे, तबले हम नात बात बहिन बिटिया सबका देखब, आपन बोब जोतब। आज से भैया अपन अपन चूल्हा धइ लिया, तीनों जने बनावा खाए अलगे, और तीनों जने अपन अपन परिवार लइके रह जा। अब हम बहुत झेलन, अब हम झेली न पाउब। जेका जेका जौन जौन कोठरी मिली बा, जौने जौने में रहत हा, अपन वही में रहा, वही में बनावा, वही में खा, अपन लड़का बच्चा देखा और जाए जाए कमात जा। चला बूढ़ा, जौन कहा के रहा कहि देन इनके सबसे, हमहू तुहू हई, इतना बनाई लिहू, दोनों जने खाई लिया जाए, परा रहा जे कोनी। अरे हमारी मैया हो, हम तो कही बुढ़वा पैसा बांटे क ताई बलाए बा, ई तो अलगे कइ के चला गा। उछिन्नी गाड़ू, तू कुछ बोली नाहीं पाया? उहे एक कोठरी दइ दिहे हैं, वही में कैसे रहा जाए, कैसे बनावा खावा जाए? और मेन बात ई कि काव कमाबा, कहाँ कमाबा जब खेत बारी नाहीं देहे हैं, तो काव खावा बा हमरे सबका? जब वो कहत हैं खेत बारी न देबे तो काव कही, वहाँ चली झगड़ा करी? नाहीं उछिन्नी गाड़ू, मुँह बांधे बैठा रहा, का करे झगड़ा करबा? हाँ, तो हम तोहरे कहे माई के मोटका महतारी बाप से झगड़ा करे न जाब। बैठा का बा उछिन्नी गाड़ू, तुरंते उठ के जा, चाहे मजूरी कइ के, चाहे धतूरी कइ के, चाहे जहाँ से कमा के लइके आवा। नाहीं काव बनाउब, काव खइहैं हमार लड़िके? यही लागे उठा, यही लागे जा कमा के लइके आवा रुपया। जब बूढ़ा बुढ़ऊ अलगे कइ देहे हैं, तो चूल्हा अलगे न बरे। अरे तो मोटकऊ, एक दिन के मजूरी में हमें कितना कमाई लियब? बहुत मिले 250-300 मिले, वतने में राशन पानी जुहाउब कि बर्तन भाँड़वा खरीदब? बर्तन के चिंता जिन करा, चलत हई नैहरे फोन लगाउब, अपने माई से कहि दियब भैया के लइके पठाई देइहैं कराही भदेली, एक ठो करछुल दइ देइहैं, एक ठो तावा दइ देइहैं, दुइ ठो थरिया, वतने में काम चलि जाए, फिर कहियो जाब तो लै आउब हम। चला फिर ठीक बा, जात हई, देखब कहूँ सड़की वड़की काम लाग होए, ऐसे ही अयोध्या वाली कुल सड़किया बनती हैं, अपन लइके आउब कमाई के। हाँ, सही कहत हा, वही सड़किया पे जाया, सड़किया पे 600 रुपया एक दिन का मिलत है। ठीक बा, फिर जात हई हम। तू का मोछिया टाइट किहे बैठा हा? तू ना जाबा कमाए धमाए कि तुहे बैठ के केहू घर में लाई के दे? उछिन्नी गाड़ू, एकरे फेर में ना रहा तू कि हम अपने नैहरे जाब बर्तन मांगे। तू ही बर्तन खरीद के लइके आवा, तू ही राशन खरीद के लइके आवा, हम अपने नैहरे कुछ मांगे ना जाबे। ना दू ठो भौजाई हमरे हैं, उन्हन ताना मारिहैं कि अलगान रही त आई रही नैहरा से बर्तन लइके गई, यही लइके गई, वही लइके गई। कहो मालकिन, इतनी जिंदगी बीत गई, कहियो मजूरी करे ना गए, अब जाई हम मजूरी करे। हे देखा, राजा दयू के, राजा दयू भवा यहाँ मजूरी न करे दइहैं। मजूरी न करे जाबा त केहू हुआँ लाके दे दे तुहका कि लिया राजा बाबू बैठ के खा? चुप्पे चाप झोरा उठावा, जा कमा के लइके आवा रुपया। अब आवे लागे सब्जी उब्जी लेहे आया, राशन वासन खरीदे आया। दुइ ठी तोहार लड़िका है, उनका संभारब कि चलबे हम राशन पानी जाब खरीद के लाउब? ठीक बा मालकिन, जात हई, काम वाम कहूँ मिले त आपन लइके आउब कइके। मिले तो ना, हियर के, चाहे जहाँ, चाहे सड़की पे काम मिले, चाहे कहूँ गढ़ा खोदा जात हुए, चाहे घर खोदा जात हुए, चाहे नरेगा में काम मिले, कहूँ से तू कमाए के तुहे लाग बा पैसा त लाग बा, बाकी हम ना जाए। और जल्दी उठ के जा, भेड़ावन खान ताका ना, ना टाइम ज्यादा हो जाए त कमाओ ना मिले। काव बताई, ई तो जवन मेहरारू मिल गए बा, हमरे जीव का आफत कइ दीस। अरे मालकिन, आज रहाई दिया, बिहान से जाब कमाए लाउब। भगवती का लूटू, का आज के धरवा बालू बुकइहैं, वैसे रहिहैं, तुहका खइहैं? चुप्पे चाप उठ के चला जा, कमा के लइके आवा, नहीं उठाउब लठिया ना, तब बस सही कइ देबे, हाँ। दिन भर वालर के ही घर मा सोइहैं, न कमाए न धमाए का। लाई लठिया का? अरे नहीं मालकिन, रहा दिया लाठी वाठी लावे के, जात हई हम। अब तोहरी ताई हमें कारड छपवाए परे का कि नेवता दिए परे तुहू जा कमाए? देखत हा तोहार दोनों भाई चला गए कमाए, अबे कमाए कमाए ले अइहैं, और तू यहीं बैठ के ताकत हा भेड़ावन खान। हम कहाँ कमाए जाबे? हम यहीं घरे रहबे, हम कुछ करे वरे जाए जानित ना, हम काम वाम करे ना जाबे। पकड़ के तोहार बरवा उखारिन लेब उछिन्नी गाड़ू। हाँ, कमाए ना जानत रहे, का करे बियाहवा कइ लिहा तू, और का करे दू ठो लड़कवन का पैदा कइ लिहा, अपने माई दादा के भरोसा पैदा किहा है। अरे मलकिनिया, हम काव करे जानी थी, काव करे जाई, कहाँ कमाई? छिन्नी गाड़ू, दुनिया भर के सड़क बनती बाटे, और एक दिन के 600 रुपया मिलत है। जा कौनो सड़की पर लगाई लिया काम, अपन वही करे, और रोज संझा के ले आउआ पैसा, अपन चल जाए खर्चा। अरे मलकिनिया, आज तक कहियो फरुहा उठाए ना है हम, कुआं नारी तक गोड़े ना है, अब चली हम सड़की फरुहा चलाई? ना फरुहा चलउबा त फिर बेलना चले हमार। हाँ, हाँ, सोच लिया, सोच विचार लिया, बेलना खाबा कि कमाबा? का बताई भैया, ई त जवन मेहरारू बाटे, हमार जियब भारू कई देहे बा। जिंदगी में कबो मेहनत मजूरी करे ना है, अभी कहत बा जा मजूरी कई के पैसा लइके आवा। दादा हमार कमात रहे, लाई लाई दियत रहे, अपन खात रहन, ओलर के सोवत रहन, घूमत रहन चौराहा चौराहा, मजा करत रहन। ई त जवन कुकरी बाटे, हमार जियब भारू कई दिहिस। नाहके बियाहवे करई लागेन हम। जात हा कि फिर उठाई बेलनवा? जात हई। रोटी वोटी बनाए हऊ, परियठा वरियठा, कि वैसे चला जाई? कुछ देबू खाना वाना कि नाय? परियठा ना, तोरी तो अब्बे पूड़ी, कचौड़ी, पुआ कुल छानब तब जाया। हाँ, तो जा जल्दी छाना, तो फिर वही लागे लइके जाई। लागत बा उछिन्नी गाड़ू दुइ चार बेलना पाइ जाबा, तब्बे तू जाबा। तेल, मसाला, मैदा, सूजी कुल खरीद के धरे है ना, तो तोहरी ताईं चलब पुआ पकौड़ी छानब। पहिले कमा के लइके आवा, तब वही लागे पूड़ी पकौड़ी खाया। जाई भइया, अब तो माई दादा अलग कइ देहे हैं, अब तो कमाइन का परी। नहीं जौन मेहरारू बा भइया, हमें जिए न देई, बेलने बेलना घरे में धई के कूची डराई। जीजी, ए जीजी। हो हे मालिक, अलगाने एक महीना होइ गवा, और जेतना तू कमाए के लइके आवत है, सारा यही घरहिन में खर्चा होइ जात है, बनवइन खाए में, एको पैसा बचइ नाहीं ना। और हमरे नैहरे बियाह परा बा, कैसे काव होए? हम काव करी, हमसे काव कहती है? जौन कमा के लावत है, तुहिन के तो दियत है, अपन जैसे मन कहे तैसे करा। हे मालिक, हमार मन कहत बा ना कि एक कटोरिया दलिया छोड़त रहन चुरई का, अब आधिन कटोरिया छोड़ब। जौन साग सब्जी खरीदे में पैसा लगाई थी, हाँ, साग सब्जी ना खरीद के लेके आउब, अपन उहै आलू पियाज बा, उहै अपन बनाई लिया करब। हाँ मलकिन, और का करबू, सारा पैसवा त यही सागे सब्जी में, नून तेल में सब चला जात बाटे। अहे, सोचे रहन ना कि बिटिया के बियाह बाटे, एक आध ठो पंखा दे देब, एक आध ठो तसला दे देब, और डलवा पर एक आध ठो साड़ी खरीद के दे देब। लेकिन तो मलकिन, पैसवा कहाँ बाटे? हाँ, तो वही के मारा तो सोचे है, तसला वसला कैंसिल कर दिया था और दे दिया एक ठो झबिया, बतासा ले लेबे, उहे भर के एक ठो झबिया दे देबे और साड़ी फाड़ी न देब। अचर धराई ताई एक ठो तौलिया खरीद लेबे और खरीद लेबे एक ठो देवाल घड़ी और इहे कुल दे देबे। हाँ, अब का करबू मलकिन, जब ना पैसा तो ओतना तो कहाँ से देबे करबू? और एक काम और कइ दिया मलकिन, कि जवन सबेरे चाह बनावत हू ना, ई चाह वाह बंद कइ दिया। जान लिया 50 रुपया से कम ना खर्चा होत है चाही में। दूध लिया, चीनी लिया, चाहपत्ती लिया, ओकरे बाद लिच्छे चाहियो ना पीते लड़के, टूअस चाही, नमकीन चाही, पावरोटी चाही, बिस्कुट चाही, तब चाय वाला सिस्टम खतम कइ दिया। 50 रुपया तो बचे रोज के। हाँ, सही कहा, एक दिन के 50 रुपया, तो 10 दिन के केतना होइ गए? 250। हाँ, 10 दिन के 250 होइ जाए, तो 20 दिन के 500 होइ जाए, और 20 10 30, पाँच दुई सात, 750, 750 रुपया, 700 रुपया सोझे सोझे बची जाए। अच्छा ठीक बा मालकिन, अब तू हिसाब किताब जौन करे के होए करा, और हम जात हई कामे पे, नहीं लेट पहुँचब तो कमौ छूट जाए। हाँ, हाँ, तो बैठा का है, जल्दी जा, वहीं रोटी बने के धइ देही, अचार धइ देही, अपन खाइ लिया दोपहरे, टाइम पे पहुँचा, ना काम छूटी जाए तो फिर पैसा कहाँ से आए? हाँ, अब अलगिया कइ दिहन तो बड़ी तियारज बा दूनो जने के पैसा कहाँ से आए। ना एकमा रहे हैं तो कौनो फिकिर नाहीं रहत रही, ना वनही कौनो फिकिर रहत रही, जाए दुइ पैसा कमाए के लाई, और ना यनही नानी के फिकिर रहत रही मटकऊ के कि मनसेधू का पठाई कमाए के लेके आवे। एकरे माने सही किहन अलगे कइ के। इनका तो देख लिहन, अब जाई वनके दूनो जनी देखी तो का हाल बा वनके सबका। रियगा होई गई नाई, जिनगी रियगा होई गई नाई, हो जब से होई गई दुई दुई चूल्हिया, जिनगी रियगा होई गई नाई, हो जब से होई गई तीन तीन चूल्हिया, जिनगी रियगा होई गई नाई। नून जुहाई तेल नाई ना, तेल जुहाई नाई ना मिर्चा, हो झंकत बीतई जिंदगनिया, जिनगी रियगा होई गई नाई। रियगा होई गई नाई, जिनगी रियगा होई गई नाई, कि झंकत बीतई जिंदगनिया, जिनगी रियगा होई गई नाई। जाई बहिनी बगिया में चार पाँच जनी भैंस बांधा थिन और कुल गोबरा जाई उठाई लाई और लाई के पाथि ली। कम से कम कंडी वंडी पाथि ली, अब तो गैस एक तो बचत होई जाए, 1000 रुपया महीना को ऐसे बचे। का बताई हो बहिनी, जबले एकमा रहन तबले गोबर छुअत तक नाय रहन, हाथ नाय लगावत रहन बहिनी, हमरे घिना लागत रही गोबर देखेन। लेकिन बहिनी जवन दिन आइगा बाटे, अब तो दूसरे घर के गोबर बटोरे के परत बा। हाँ बहिनी, देखत हई हमार जेठानिया बगियवा मा के कुल गोबर बटोर बटोर लाए लाए पाथि लियत बाटे, पुरहर कंडी बटोर लिहिस। हाँ, ईंधन पानी व्यवस्था कइ लियत हईन बहिनी, गैस के पैसा बच जात बा। अब बहिनी हमहू सबके घर के गोबर बटोर लइके लइके जाबे और पाथब। कुछ ना बहिनी, अबहीं कुछ घाम हुअत है, तो एक आध महीने में एक आध भिटहू तैयारे होइ जाए। मम्मी, ए मम्मी, पैसा दे दिया, स्कूल जात है, हमरे कापी ना आई ना, कापी लेक बा। ए मम्मी, हमरो कापी ना आई ना, मऊ पैसा दे दिया, मऊ कापी खरीदब। अब पेनो ना आई ना हमरे, पैसा दिया, पेनो लेक बा। बाप तोहार खजाना लायक हमका दे दे है कमाई के ना, बटोर के धरे है, दूनो जने के दे दी पैसा। कहाँ पैसा बाय? देइहैं, 200 लाख पकड़ाई देइहैं हमका और पी खाई के उड़ाई देइहैं। का जाने कौनी नानी के लइ जाके दइ दिया थे हैया काटू। आज आवे उछिन्ने गाड़ू, आज अगर पूरा पैसा ना दिहिन त ना उनका खपड़ी फोड़ दिहन त कहीं नहीं लागे। चल हैया काटे करेठवा, चला नानी, धरे ही 50 रुपया दइ दी, लइ जा खरीदा, पढ़ा लिखा का, खरीदा कापी किताब। सोचे रहन संझा के सब्जी मंगाई लिया, मसाला मंगाई लिया, अब लइ जा तोहरे सब पढ़ा लिखा, और इहे उछिन्नी गाड़ू आज सुखे उनका खवाऊ। देखियो बहिनी, अब सबका हवा ढील होइ जात बाय। बुढ़वा अकेले कमात रहा, और कुल घरन का देखत रहा, तो सब जनी के नकल आवत रही। अपने अपने कपारे परा बा बहिनी, तब खूब नाचती हैं सब जनी। आहे बहिनी रोज हमरे खपड़ी खाए, हमरे ये टिकुली नाई ना, हमरे सेंदूर नाई ना, नैहरे जात है, हमें पैसा दिया, साड़ी लिया, भाड़ा किरावा दिया, यही दिया, वही दिया। अब मजा आवत बा। दुई जनी तो देख लिहन बहिनी, चला कई जनी के देख लिया जाए, उनका का हाल बा। हाँ, काव करत है माई, इहे बैठी है, काव करबे? गए रहन माई वही बगिया में तसला लइके गोबर बीने, और हमार जेठनिया हमसे पहले पहुँच गई रही, कुल बीन लइ गए, दुई तीन छोत पाए रहन, अपन गन भूसा उसा मिलाए के कंडी वंडी पाथी के तब वह आवत है। आवाज मजे क बयार बहती बा माई, आंधी वांधी आवती बाटे, अब जा बगिया, जाई एक आध बोझ लकड़ी वकड़ी बीन के लाई धई दी। के? अरे तोहरे दामाद जी तो जरे लायक हइये है उछिन्नी गाड़ू। वनही नीक होते त काहे हमका झंखाइन करा हत। देखती है माई, हमरे जेठऊ गैसियो भरा के लाके धई दिया थे, और हमार जेठनिया कंडियो बटुअल लेहे बा, लकड़ियो बीन बीन लाए लाए गांज लेहे बाटे, और हमरे उछिन्नी गाड़ू ना, यानी कि माई पखना पानी ना परत बा। जब से अलगानी है, कहियो गैस भराए ना है। वह लकड़ी बीन बीन लाई थी, वह कंडी गोबर बीन बीन लाई, कंडी पाथी, वही बार बार बनाई थी। का रे बहिनी, वही सब कमाए जात है, कमाए कमाए लाए आवत है, यही का करत है, यही ना कमाते? काहे ना तो पठौती कि जाए कमाए के लेके आवे दुई पैसा? न लेके अइहैं तो कहाँ से खर्चा पानी चले तोहरे घर? अरे माई, उधार तेल मांगी मांगी रोज इनकी ताई परेठा सब्जी बने बने बांधी बांधी दी थी कि यहू से हैया काटा जाए के कमाए। लेकिन माई, परेठवा सब्जिया लइके जाए उछिन्नी गाड़ा, कहूँ बैठ के खाई लिया था, तब के फिर भागी आवत है। आज 5 दिन होई गा माई, रोज बने बने दी थी, लइ ले जइहैं, और दुपहरिया में खाए के तब के भाग अइहैं। आज उछिन्नी गाड़ू लौट के आए माई, त उठाई के लाठी मारब, आज उनका खपड़ी फूटिन जाए। हाँ, पितको अब हमरे बहुत चढ़ी बाटे, यक्को पैसा रही नाई गा बा माई कि नूनो तेल हम खरीद ली जाने, ये हैया काटा हमका कंगाल कई देहे बाय। सही कहत है बहिनी, जबले त टाइट ना करबी ना, तबले दामाद जी सुधरिहैं ना। टाइम होई गा बा माई, दुपहरिया हुए वाली बाटे, अगर आज लौट के आए तो फिर आज इनके भद्दरई बा। अच्छा हे माई, फोनवा धर त बाद में तैसे बतलाई थी। का भा बहिनी? अरे फोनवा धर माई, अब्बे हम तैसे बताई थी का भा। कहे आज फिर तू लौटी आया? आजो ना काम मिला तुहका का? हाँ मिला काम मालकिन, गा त रहन ठेकेदार कहिन कमवे ना खाली बाटे, तो काव करी, अपन भाग आयन। अब पुड़िया सब्जिया काव किया जौन दे रहन बनाई के? वका त खाई लिहन। उछिन्नी गाड़ू नहीं के, पूड़ी पराठा खाए ताई तोहरे बड़ी तेरजी रही ही, अब कमाई ताई नहीं तोहरे तेरजी रहत। कल्ले में निकल लिया और जाए के कमा के लेके आवा, चाहे जहाँ से नाई आ, तोहर हाथ गोड़ न तूर दिहन त कहा। उछिन्नी गाड़ू नहीं के, रोज रोज परकउआ पाई गा है, लेके जइहैं पूड़ी पराठा, गांठ के तब के भागी अइहैं। आज बिना रुपया कमाने लौट्या, त ना तोहर हाथ गोड़ तूर के बैठाए दिहन त कहा वही लागे। अरे मलकिनिया जात हई रे, जात हई मलकिनिया कमाए, जिन मारू हमका। मरी मैया रे, रोज बहाना मार मार आई के सोए जात रहन, बढ़िया खाए के पराठा सब्जी। आज त ई जौन नरक कीस हमरे जीव का, लागत बा अब हमका कमाइन का पड़ जाए। जात हा कि दी दुई मुंगरा? जात हई मलकिनिया, जात हई, जात हई। बिना रुपया कमाने लौट्या त फिर जान लिहा, घर मा तुहे हले न दियब। अरे मलकिनिया, रुपया कमाए तब्बे लौटब, चाहे मजूरी करब, चाहे ठेला ढकेलब, चाहे बोझा ढोब, चाहे बोरिया ढोब, लेकिन पैसा कमाए तब्बे लौटब। हैया काटू नहीं के, मारे यहाँ जीव का नरक कई दिहे हैं हमरे। जब से अलगाए गए, तब से ना खाए के सुख बा, ना पहिरे के सुख बाटे। एक हमारा हाथ रहन त अपन छाहे छाहे टहल करती रहन। अब त इनकी जाति उछिन्नी गाड़ू के गली गली गोबर बीने के परत बाटे, लकड़ी बीने के परत बा, कंडा बटोरे के परत बा, तौने पे ना आटत बाटे। आवा लौट के आवा त हम तुहे सवाई थी आज। कहो बूढ़ा, इहे कमवा जब पहिलवै कइले होते ससुरे, तब आज ई दिन काहे देखे पड़ते? जेतने तेरज पतोहिया अब करती हैं बेटउवन का कमाई ताएं, वतने तेरज एक मरे हेब करती होतिन, तबो न एतनी मुसीबत आवत। अरे जाए दिया, करे दिया, कुछ दिन झेले तब समझ में आए। तो भैया बहनी लोग, वीडियो कैसा लाग? और वीडियो नीक लाग होए तो वीडियो का लाइक करत जाऊ, चैनल का सब्सक्राइब कर लिया जाऊ, और हाँ, प्यारा प्यारा कमेंट जरूर लिखत जाऊ। चलत है, फिर मिला जाए ऐसे ही मजेदार कॉमेडी वीडियो के साथे आंचल कार्टून कॉमेडी चैनल पर।